लाला, कुछ तो रहम का। रंगइया उतार ले, हमरे लगे कौनो रहम ना, नून चाट के। जा बाबू साहब से रहम ला, नून चाट के। बाबू साहब। साले नीच, दूर से बोल। बाबू साहब, एक महीना बोला धमका नहीं तो बाबू, एक महीना। का करे बुलाया हो ठाकुर साहब? पता ना का करे बुलाया। तोका पता भैया? नहीं भैया, तोका पता है हो? नाही भैया, केहू कुछ ना पता बा का करे बुलाया ठाकुर साहब। नहीं भैया, पता तो ना है ना। बाबू दिग्विजय सिंह जिंदाबाद, जिंदाबाद। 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 बाबू साहेब के आज जन्मदिन आटे, नून चाट के। आज बहुत बड़ी खुशखबरी है, नून चाट के। बाबू साहेब अपने जन्मदिन पे खुश होई के लगान के कर 37 रुपये से 36 रुपये कइ दिए हैं नून चाट के। बैगन। ताली बजाओ ना, कोहड़ा गिरे नून चाट के। बाबू साहब, अबकी फसल खराब होइ गया, अबकी लगान न लीन जाए। तुहू सब बोला हो। हाँ बाबू साहब, फसल खराब होइ गया, माफ कइ दीन जाए। और कुछ केहू कहे के बा? बाबू साहब, हम कुछ कहा चाहत ही। हाँ बोला, का कहा चाहता है? मुर्गा और महुआ के दारू बंटवा दीन जाए। बहुत सही बेगन, बहुत सही। सबके इच्छा पूरी होई नून चाट के। अबकी बार ठकुराइन का सरपंच बनवा नून चाट के। लाला, हमार नून चाट के। लाला, हम गाँव वालेन का का लाभ मिले? बात तो सही है। अगर ठकुराइन सरपंच बन गई, पूरे गाँव वालेन का 5 साल तक देइहैं नून चाट के। लाला, होश में। हमार कहे के मतलब बाबू साहेब, जब ठकुराइन सरपंच बन जइहैं, रोटी, कपड़ा, आवास पूरे गाँव वाले के देइहैं। अगर ठकुराइन सरपंच ना बनी तो पूरे गाँव में आग लगा देब और पूरा गाँव धुआं धुआं होइ जाए, सब जने साले भूखन मरबे कीड़न की तरह। बाबू साहेब, ई वोट कैसन होत है? हमका ना पता बाटे, नियम अबकी चेंज होइ गया है। लाला, तू बतावा। पहिले पेपर से होत रहा वोटिंग, अबकी मशीन आए बाटे, सरकारी मनई अइहें, ओनही बतइहें नून चाट के। लाला, अगर ठकुराइन सरपंच बन गई, हमका गाँव वाले भूलिए तो ना? का चाही गंगा? लाला, कपड़वा। हाँ मिले, सबका मिले नून चाट के। लाला, चला। कहाँ चली नून चाट के? हवेली पे। चला। ठाकुर दिग्विजय सिंह जिंदाबाद, जिंदाबाद। ठाकुर दिग्विजय सिंह जिंदाबाद, जिंदाबाद। बाबू साहेब, कौन दारू आई तो जैसे घोड़ी के मूत महकत बा? लाला, ई दारू बिलायत के आ, 4000 में 400 ग्राम बा। हम का जानी बाबू साहेब, हम तो उहे महुए वाली पे ही नून चाट के। ला लाला, एक पैक तू मारा। ना ना बाबू साहेब, ई पाप ना करावो नून चाट के। ले सारे भूखा। बाबू साहेब, उ तो जैसे अनारे के जूस लागत है। एक पैक और ले ली। ले। लाला, आज हमरे माई और बहनिया में झगड़ा होइ गया है। हमका बहुत दुख है लाला। बाबू साहेब, चलत हम माई बहिन एक करी। लाला, होश में, 46 गोली छेद में मारब। कौने छेद में बाबू साहेब? पीछे वाले। ना, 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 ना बाबू साहेब, हमार गड़िया चलनी होइ जाए नोन चाट के। लाला। हाँ बाबू साहेब। रंगैया 400 रुपया लइ रहा। हाँ, लइ रहा। कितना दिन से ब्याज ना देहे? खाता खोल के देखा। अब देखत ही हम। हाँ बाबू साहेब, रंगैया 4 साल होइ गए पैसा लइ गए, अबे तक 1 रुपया ब्याज ना दी। टोटल 1920 रुपया होइ गया बा। लाला। हाँ बाबू साहेब। चला अबहीं ओके घर खाली करावा। अबहीं नोन चाट के? हाँ, तुरंत नोन चाट के। बाबू साहेब, ओका जनते ना है, राती कह जावा ना तो ओका पेल के मार दे, वो लोहार नोन चाट के। लाला, तू हमका जनते ना है। तू ओकरे मेहरारू ना जनता, वो है बहुत खतरनाक, मुड़ के लगे गंडासा लेके सोवत है, जाबे ना तो ओका पेल के मार दे नोन चाट के। चला ठीक है लाला, फिर सवेरे चला जाए। ठीक है। अब आवा ना भाई। लाला, हम का पूरा पाई पाई पैसा चुका देबे। 1 रुपया कर्जा ना लइए लाला, बाबा ला। छोड़ साले नीच, वहाँ पैर गंदा हो जाता, नोन चाट के। छोड़, छोड़। लाला, बाबा ला। लाला, बाबा ला। लाला, हम का पैसा चुका देबे। साले रंगैया, वो 4 साल पहले बाबू साहब से पैसा ला रहा है, एको पैसा दे, छोड़, छोड़, छोड़। लाला, पूरा पैसा चुका दे। 400 के बजाय 500 दे दे लाला, हमका घर से भले ना निकाल। 500? हाँ लाला। तोका कुछ पता बाटे? 400 ब्याज कितना होई के बाटे नोन चाट के? नहीं। 1920 रुपया होई गया है नोन चाट के। लाला, अब कहाँ दे? जब तोरे हिम्मत ना न कर्जा चुकावे का, तो पैसा का करे ले नोन चाट के? लाला, हम कहाँ से कर्जा दिया, हमका कौनो उपाय बताओ। रंगैया, एक उपाय बाटे नोन चाट के। का उपाय बा लाला? रंगई, आपन घर बाबू साहब के नाम कई दा नोन चाट के। लाला, अगर हम आपन घर बाबू साहब के नाम कई देब, कौने बारी का लाला? ओसे हमसे ना मतलब, तू मरे जा। नीच के मरे भगवानो खुश होते हैं। लाला, लाला, कुछ तो रहम का। रंगैया उठा ले, हमरे लगे कौनो रहम ना, ना, नोन चाट के। जा बाबू साहब से रहम ला, नोन चाट के। बाबू साहब। साले, नीच, दूर से बोल। बाबू साहब, एक महीना बोला धमका और नहीं तो बाबू। एक महीना। ना, ना बाबू साहब, 1 मिनट के टाइम न द्या, नोन चाट के। बाबू साहब, कुछ दिन के मोहलत दो। बस, कुछ और दिन? हाँ बाबू साहब। ले, जूता उतार। अब दोनों जूता मुड़े पर रख के तीन दौड़ बैठ। एक, दुई, तीन। जूता पहना। बाबू साहेब, मियाँ नीच, ऐसे जूता ना, नाक रगड़ावा, नोन चाट के। नहीं बाबू साहेब, इतना कर। एका कुछ दिन के समय और चाही। हाँ बाबू साहेब। वो नाक रगड़। इतना करे ना। रगड़। चला, ठीक है, एक महीना की मोहलत और देता है। ना, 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 ना बाबू साहब, एक दिन के मोहलत न दा। अरे, ना, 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 गरीब आदमी है, एक का महीना के बात क्या है? हाँ, बाबू साहब, हम एक महीना पूरा कर्जा लौटा दे। एक महीना बाद फिर आओ। हाँ, बाबू साहब, लौटा दे। चला, चला। चलो बाबू। बाबू साहब, आप बर्तनवा लेके चला जाए। अरे बाबू साहब, लाई जा, लाई जा, लाई जा, लाई जा। का बा लाला, का बा? अरे गाड़िया लाई जा रे, गाड़िया बेटा, लाई जा, लाई जा। ये पकड़ साले का। का बा लाला? भाग गा, रंगैया के बेटा ना मिलिस ना। लाला, हम कुछ ना जानी, हमका डायरी चाही तो चाही, चाहे चार लौंडा लइ जा, चाहे 10 लौंडा लइ जा, हम कुछ ना जानी, तो हमका डायरी चाही तो चाही। कल सवेरे तक डायरी मिल जाए ठाकुर साहब, नून चाट के। अगर कल सवेरे तक डायरी ना मिली, तो उहो टांग टूट जाए। नहीं ठाकुर साहब, वो हमार जिम्मेदारी है नून चाट के, हम चाहे जैसे लेके आओ। चला।